पेट ये दबा पतोहिया। अरे बप्पा के हाथ गोड़ बहुत पिरात है, सेवा पानी करो। हाँ, तब का। तब। बुढ़ाई गा ही ना, अब तो दर्द करबे करी। हम ना रहा करी ना, तो तू अकेलो दबाई दिया करो। हथवई ना है। दबाई तो है। गोड़वो। दबाई दी। दबावत है, तेल वेल लेके मोड़ दबाई देते। ए बप्पा। का हुआ रे? 100 रुपया दे दे तो। भाग जाओ सार, कुकुरों ने मार डारब तोहें। दिन भर सार बहलेपन करत हो, पैसा मांगे। क्या बहलपन करत बाटे? तो ये और का करती? मने काम से गए कि बहलपन करे? कौन काम कर रहा था करे? मैच खेले। मैच खेल, सब मार पर करौना बहरी भाग चले नहीं। तो इनका सबका तो जुड़ता देके बाटे हो। देखो, बहुत तुम्हारे सब दिन भर यार लाखैरी करत हो यार, मैच खेले तू चार लोगन के साथ जात हो। तो का करी घरा बैठ के? भुइयाँ मतलब उबाल के वही बोली बैठ अरे के। कम से कम घरा रहो यार, तो भैंस गोरू तो देखो। अब तोहरे सब का करत हो दोनों परानी? तोहरे नाई बिलका था, बप्पा के सेवा करी। पूरा दिन सार बीते तो हींग में पानी नहीं डलते हो, और इनका तुम लगे काम बतावे। कहाँ तो हींग बैठा है जो मजे पानी डाले? लेकिन सार ई नाई बप्पा सुधरी नाई सार। भिखिए मंगी है सार। यार, जब हम है के ऊपर यार, हरदम रुआब जमा बाटो, इनका तो कुछ नहीं बोलत हो। ते कौनो काम करत ही? ते बैठ सारे, ते का समझाए दी। बैठ, बैठ सारे। का बैठी, बताओ, का बैठी? बात ई है कि जैसे सुख से जब रहबो तो ब्याह शादी होइ जाई। देखो हमार मेहरारू रहते, देखो कैसे पायन है। हाँ, तो तहार मेहरारू है, तो उनका हम काहे देखी? उन्हें ना देखे कहीं सार, हाँ। उनको कहती ठुले आवा जाई। वो भी जान जा। बढ़िया का। हाँ? इनके सार के हम बियाह का तोह लागत है। तो सार लाखैरा रहो, लाखैरा रहिए। तब मेहरारू बेगर हम निकसब ना जाई थे, करब चाहे ना करब। ठीक तो है? रोडवे मरबो तू। हम मराई दो, हम भगा लेबे, हमार मर गए तो दूसर मेहरारू हम भगा लेबे। कहाँ लेबे भगाए के सार? कहाँ लेबे? कहाँ लेबे तो भगा? कहाँ तोर दादा लिखाए हैं? तू हमें जितने देखे जा रहा था ना, एक दिन तो पछताबो। अच्छा, चल भाग, अच्छा, जा। हाँ, जाए तो कहीं बैठा पर आवे। भाग सारे। संजय सार का खाना दियो ना आज। नाई दिया भाई खाना। हाँ। तब खाना का करो का सारे का दिया जाई? लड़ा था। और ये बताओ बप्पा। हाँ। वो 50,000 रुपया चाह रहा तो खतम होती तो दे देते हो, इनके नैहरवा शादी है। हाँ, तो चलो निकाल दी। अब चली का, हम तो कहते तू जाओ, चला जाओ, निकाल लाओ। हाँ। और लाइक हमें दे दो, इन्हें भेज दी, कैसे इनके ई बहिनी के दीदी के अम्मा के शादी। तो जाई थे, निकाल दी थे। हाँ, जाओ निकाल लाओ, हाँ। अब्बे आओ, हाँ। हम आरंडी के तेल मंगाई थे सऊदी से। अच्छा। वसे पूरे देही में मालिश इनसे हम करवाई थे। ठीक है। हाँ। 50,000 चाहिए ना? हाँ, 50 चाहिए। हाँ। जाओ, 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 ठीक जाओ। है। ले आओ। बहुत नीक है बप्पा, हमरे सबका महात है ना। हाँ। तब हमरे सब ये का कर जाओ, चली रूम में। चलो। बुढ़ाई गए, 4 कोस के जमीन चल चल के, पहले यहाँ 50-50 कोस चला जा रहे हैं। ए प्रधान भैया, रुको, रुको, रुको। जय राम काका। जय राम भैया, और का हाल है? का करत हो? अरे गए ना, ऐसे काम रहा बैंक। अच्छा, अच्छा। और का हाल है? बहुत बढ़िया काका, दुआ है तोरे सबके। हाँ, और बताओ घर परिवार? सब बढ़िया है भैया। अच्छा, अच्छा। अब तुमसे का बताई, हमारे एक ठो लड़का है, जानते हो, दो लड़के हैं, लेकिन एक मिला इतना नकद्दर है। छोटका ना हो? हाँ, बहुत हरामी है सार, एक पैसा काम नहीं करत। असल बात काका, और दिन भर शुरू से आदत खराब हो गया दारू शराब में। हाँ। और बड़कना तोहरे कितना सरियारिक है। हाँ, बड़कना भैया बहुत मेहनती है यार। हाँ, और गोड़ हाथ दोनों परनी हमार दबावे, सेवा सत्कार करें। अच्छा, पतोहियो ख्याल राखत ही ना? तब भैया। नहीं, नहीं, बढ़िया है काका। पतोह तो मिले तो सरियारी मिले, तब जिंदगी के कुछ मौज मिलत है। तब भैया। हाँ, और कुपत्तरी जौन मिल जात है ना, लड़िका भे चाहे पतोह भे, तो नरक हो जात है। सही है। जात रहे, थोड़े काम चालू करवाए हैं ना। ठीक है, तो हम हो गया, चलते उसे छोड़ देते हो। घरा? हाँ। आओ, बैठो काका, बैठो। बाहर बैठो, गिरे हो जाओ। कहाँ गए रहा काका? बताई तो है कि गए ना बैंक का भैया, भैया। पैसा वैसा निकाले ना? हाँ। कब से भाई तुहें हेरे थे यार, तू यहाँ हो। का बे भाई? बरतिया ना चला के सजोग? अरे इतना खास नहीं होता, बरतिया छोड़ दे। अरे वह नचियो है। नचिया हुआ या ना हुआ है? हाँ। भैया ओका वादा करेंगे, तोरे ब्याह में हम चलबे, जू लगा के डांस करबे। तब अब नचिया है, पैसा वैसा हम भैया व्यवस्था कर लेने, हम मुआ उड़ाई। पैसा उड़ाओ चाहे कुछ भी उड़ाओ, हम अपन बप्पा मांग के लेके जाबे उड़ाई। हाँ, तो वहाँ तब तैयार एकदम हम। हाँ। जाइते देखे तो कपड़वा अगर प्रेस ना भई हुई, धो हुई, और प्रेस ना भई भाई, तो भौजी से कह देते प्रेस कर। चलो जाओ तब, ठीक है। तैयार रहो। ठीक, ठीक। हाँ। ए भौजी, हमार कपड़वा काहे नहीं धोई तू? हरमियो नहीं कही, मैं तो नौकर होई का, जौन धोई तोहार कपड़ा हम? आ? न तो ए घर के महारानी हो। महारानी होई चाहे ना होई, तोहार नौकर नाहीं होई। नहीं, नौकर तो होबे करो भाई, हमार बियाह नहीं भा तो हमार कपड़ा तू ही धोइबो ना। काहे नहीं बियाह शादी करी लो? हाँ तो भैया मैं नहीं करे खे ना। कह लो अपन मेहरारू ले आओ, वो तोहार धोई होई, हम नहीं कहते। ज्यादा लबल लबल न करे, मार के झापड़ जाए, गिर जाबो पत्ते। दरदनी, हमारे घर में हिस्सा नहीं बाटे? हिस्सा होई तो होई, हमसे ना चली, समझे? तो फिर इन घती भैया का कहूँ जाए को तो उनका धोए के पिरस करके रखे रही, हम जाए को तो हमार धोइबे न करिहैं। तो काहे धोए, तोहार काहे धोई? हम तोहरे भैया क ही, हम मेहरारू है तो उनका धोइत है। तो हमार धोई देबे तो छोट हो जाबो। अरे ब्लड प्रेशर। आज हम मारे कति कहत बा। हाँ, मरबे। काहे मारती रे, काहे मारबे? हमार कपड़ा काहे नहीं धोई? तोरा धोए पौती? हम का धोई हो? तार हेड़ा का धोई, अपन कपड़ा ना धोए पौते तू। तार का कर धोते, तू तो हेड़ा खाती बाटे। सार तू ही कमा के खवावत हो। हमरो घर में हिस्सा बाटा तब चिल्लाइत बाटा, ठीक है? लाए रहा सार को दाना कुछ बनाए रहा। हम नहीं बना, तू मर जाबो तो हमरे तो हुई। मर गए तब बने है। सार मरे के बाद हमार कपड़ा कैसे धोए? मरे, मरे। हम नहीं धोए। तो कैसे तू धोइबो? हम बप्पा बाल्टी उठा के मार बप्पा ना। मारबो तो। रहा दे बप्पा, बप्पा रहा दे। हाँ? तू पतोह के सामने हमें मरबा सारे ते। मारब नहीं, बस जुतियाई नहीं सारे। जुतिया ना, गुस्सा लागे तो भुला जा कि तू हमार बाप रहो, बता दी बात है। हाँ। भागे जा तू घर से अपने। मेहरा कहूँ का सार। यार चूतिया। पतोहे से सार बैठ के हाथ दबावत है ये। वो देखे तो सार, मार आई तू बिलान तो सार कहूँ सुन ली तो। काहे सुन ली तो का कहले हमार? या पैसा के साथ तो काम ना। ये हराम के चलते है ना, ये हराम के चलते रोज हम मारा गरिया हो जाए थे तो सारे जो अखबार खरीद के रहे रे। भाग, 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 भाग। जरा इसे तोरे घर पेशाब करे नहीं। हाँ, आयो ना, हाँ, तो मरेला कोनो, वही दिन हम ही काम में सारे नहीं का। हाँ, जाने तू बहुत काम में आवला। ये जब से हमारे घर में आई ना, घर हमार बर्बाद किया दिया थी। पतोहिया के लंगिया तो हथवा ना करने तो तूर दिया, बताओ तू अब। अब भाग जा इसे, घर से मेरे दिखाई ना पड़े। आवे जा तोरे भैया का। आवे तेरे भैया का। अरे, भाग ऐसे। जाए थे रे। चलो। ए, लेके चलो, हम नैहरे छोड़ आओ। हम नाहीं रहब तोहरे यहाँ। मने नैहरे का करे जाबो? तोहर भैया छोटका ब्लड प्रेशरवा हम मारिस कि नाहीं? मारिस? तब का गरियाए न मारे, बप्पा ना आए होतिन तो मारी डारत। अरे ओकर सारे केतना हिम्मत तो का भई रहा, काहे मारे लाग? कपड़ा नाहीं धोए रहे उनका हम। अब तो उनका सार के कपड़ा के धोई, 20 चक्कर जात है नदी नाला कूद कूद सार आवत है। तीन चार सेट रहा, नाहीं धोए वही कति आए हम। नाहीं तो ओकर सारे धोइबो न करे, उ लाखैरा है साला। उन्हें आज मिले तो उन्हें तमचिया धई दिया सार कहीं है बस, और कुछ ना। नाहीं हम जाती नैहरे बता। नहीं, नहीं जाए। आज उन्हें पे तोरे सामने हम चार तमाचा मारब। हाँ, तो जाओ ले आओ पानी दे दो तो पी ली। बप्पा, यहाँ काहे सोआ हो? हे बप्पा, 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 का भई तुमका? उठो, उठो ही। बप्पा, पता नहीं का होए के चाहे, गोहराए दी तो। हे बप्पा, हिलत उलत ना है, वही पर है, पता नहीं का हो। का भे बप्पा का? चलो देखी तो। चलो देखो तो। जल्दी चलो। अरे चली थे, चप्पलवा पहिर लिए दियो। अरे बप्पा, का भे बप्पा का देखो ही? का हो तो कहाँ बप्पा? बप्पा? मर गए। अब का हुई? एक काम करो, ले चलो हुआ खटिया पे वाला आ रहा आज। अरे आधयो मरी हम बप्पा चला गए दादा। अरे हमार बप्पा लौड़े मिलाई के चला गयो रे दादा। अरे तहू रो रे ना, चार आदमी देखे तो कहे पतोहिया कुछ रौता ही ना आई। कहन वही बिचवम की सार ट्रांसफर पैसवा कई दियो रे दादा। सुनो, आराम से रो, औते वही फोनवा करो है। कब करे ने फोनवा भाई? करे ना है का अभी? कहाँ करे है? हम कहीं चिल्लात हूँ। अरे तनी भत नाटक करे दियो ना, चार आदमी देखे का कही है। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन कह दियो फोनवा तो सही। अरे तो रोई। हाँ, रो। कहन बीसन चक्कर का सारक, लेकिन नाई माना हरामी रे दादा। कहाँ है मोबाइल? लाओ, ब्लड प्रेशर लगा के दी तो। हेलो, अरे सार तू कहाँ हो? बप्पा मर गए। आओ सार भगता आओ ही लागे। हाँ? यह सार बेटी चुअत पता नहीं कहाँ गायब रहत है। और सुनो, आई तो तनी भर तू इमोशनल हो जायो। हाँ। हाँ। और तू मारता तो बप्पा कहे मरे के बदले। अरे तब मर गए तब का भवा? औते होई। हमार तो वैसे हियाँ खटका धरे है कि कौनो मेर के पैसा पाई जाए तो ठीक रहा, अब का करी हम? नहीं दिमाग। अरे यार भाई। हरामी खाली। अरे मार, मार, छेना करते कि पकड़ कर रोवा रहा है। पकड़ कर रोवा थे साहब, तो हे हरिया बैठ के हमें पकड़ कर रोवा चाहिए। ये तो मरे बप्पा हमार। गैर आ वही बस चला गए जो तीन ना। तू सार कुछ करा हुआ यार। अरे सार हम काव करेन है सार? तो हमारे बप्पा कहाँ है बप्पा? ए बप्पा! बप्पा! ए! अब सार सार दीदो के तरह चल है, भैया बुला रहे बाटे। तब कहाँ सार राजगद्दी धरा है, कहाँ वाला दी? सारे को खटिया बिछा के चद्दर बिछा दिया होता। हमरे सार खटका धरे मर गए सार, कहाँ से राजगद्दी? तो सार चाहत रहे के मर जाए और कुछ नहीं। हाँ सार, क्यों चाहत के बाप महतारी मर जाए सार? लगा रे बेटी चोद, है दौड़ दौड़ जा रहा, वही खटकम चला गया बप्पा। तोहरे खटकम गए हैं। हमरे खटकम का करे गए हैं सार? अब का ताकत हम बाद में फोन करबो? ला फुफ्फा लगे मिलाए से। मने रे जवाने रे निकल ले। मने कल बाजार से भाटा लाया, कहीं ना करके सब्जी बनाइ दियो। ई धरनिया लेकर सब्जी नाहीं बनाई खाए, सारे बप्पा का। हाँ, सार ना लगाओ, नहीं काट लिया। हाँ, सारे से बप्पा मरा है तो हमरे पीछे पड़ा हो। हेलो, फुफ्फा। अरे बप्पा चला गए टांग भाई। आओ, आओ, आओ। चुप हो जाओ, रहा दिल ना रो भैया। आगे तो 3-4 दिन का नहा पूरा इतना दहिया पूरा गंधा दे। ये हारमोनियम में बप्पा का नहा पूरा रही है। हवा ना लगावा सार, उन्हें डिटॉल से नहवाए ना। डिटॉल से घंटा नहा रहा। अबे कलिया शैम्पू से नहवाएन रहा। ऐसा लागत है कि स्वाद बाटे। ले चलो, हो सके तभी को पता जिंदा हो, डॉक्टर के दिखाए। मरी गए, धुरकेवा देखो ना, आई चला। मर गए एकदम से नहीं। ला मामा से बताए दे रे। पूछ पूछ के बताए वो सार घर में हूँ। सबके लगा लगा। हेलो। अरे बप्पा उठ गए। चलाओ। घरा भर चाहत रहे कि जब मर जाए राज ले हम राज। ये सारी हम चाहत रहे कि मर जाए, रोज हमें गरियावत बोलवावत रहे नहीं से नहीं। अब नाटक न कर सारे। का नाटक करी थे रे? अब चुप हो जा बस। तू ये चाहत रहे कि बप्पा मर जाए, हम राज, तू बप्पा मर गए, बप्पा तू सार सरपंच के हाँ। हम का सरपंच के सारे को कथरी नीचे बनाए बिछाए पाए तू? अरे सार व्यवस्था करो दूसर जौन हम कही तो वका। कौन व्यवस्था करी? मैनेजर के नंबर जानत हौ? का करे मैनेजर के नंबर? ओ, फोन लगाओ तो करे लेके। पता कैली उ अकाउंटवा में जौन पैसा रहा। अरे सार, ये जिंदा है, पप्पा का लहास पड़े मोहारे पे, तू का पैसा सूझा बाटे? अरे सार, तब चला जाए, उठा नहीं लागी तो पैसा निकली सार। पैसा, पैसा लौड़े मिल जाए यार। पैसा, पैसा चिल्लुआ बाटे, बाप मर गो का नहीं, इनका तो टेंशन है, इनका सबका पैसा ही पड़ा बाटे। तोहरे मुँह मूत मारा सार, बिना पैसा हम जाए जब लहासिया। तू देखे के कैसे रोका था? रोटी भात कैसे होई? कैसे होई सार? रोटी भात हम कह देबै। तू अंगुरी न लगायो। हाँ, तै कह दिए कि हम पैसा ले ले, तब जाए दिया। मैं पैसा तू देखे तो कैसे लेबो? पैसा ले है सार। रुका हम। अरे पप्पा, मैं मर गई तो सार का पैसा, दोनों काना पैसा सोचा है। ये पैसे के चाहे तू का कुछ नहीं। चप्पलवा निकाल के सार, अपने चप्पलिया भाई। मारो अपना ड्रामा, वही तो पप्पा डरा है, तू कह रहा है कुछ बोल रहे हो। कुल है सार, कहीं हवा लगा, बता दी थे। बिलांदा। वही बीच में कहीं ट्रांसफर कर दे सार, तब नहीं पैसा सार, इतना हराम निर्दयी हम मर गए, तब हम मारत है। रुका, हम मैनेजर से बात कर दियो। तो सब सिर्फ मगरमच्छ के आंसू दिखाओ तो 4 महीने के यहाँ और कुछ नहीं। हेलो। हाँ, बोलिए, हेलो। अरे मैनेजर साहब। हाँ, हाँ, बोलिए। हम्मे बहुत तकलीफ होइ गया, तोहरे ही बगलिया से बोली थे जहाँ ब्रांचवा है। क्या हुआ? अरे हमरे बप्पा तोहरे बैंकवा में अकाउंट खोलाए रहे ना। अच्छा, अच्छा। तो वे मर गए। तो मर गए तो क्या हुआ? तब ई बताओ, ई पैसा निकरी कैसा है? अब वो अभी नहीं बता पाऊंगा, मैं छुट्टी पर हूँ, एक हफ्ता बाद आऊंगा बैंक पे। एक हफ्ता बाद? अरे कौनो मेर चला आओ साहब। नहीं, मैं अलग हूँ भाई। अरे कौनो मेर साहब कह दियो, बहुत दिक्कत है। कुछ नहीं हो पाएगा, मैं ड्यूटी पे नहीं हूँ, एक हफ्ता बाद आऊंगा भाई। हाँ, ठीक है साहब, तब। तुम जानो। ठीक है साहब, ठीक। अरे फूके तापे व्यवस्था करबा, तू फोनवा में लेबो बावन जगह ही। लंगड़ा करी सार, पैसा ढेर है सार, 10 लाख रुपया है। अरे तो मृत्यु प्रमाण पत्र बन जाई तब निकाल हो भैया। ना, पहले ना निकालब। अरे यार, तू कहता बच्चू कचुआ बाटो हमारे यार। पहले जब इनका फूके तापे व्यवस्था कर तो बताई। अब्बे सार, तुहे जवन तमाचा मारत, सारे 10 लाख हम केतना दिन लाग जाई कमात हमें सारे, अब ना निकरे बदियन तब। अरे सारे पैसा सूझे बाटे, कहते पप्पा के हंसिया पर है, तो हम देखे अड़बंग लागत है। अड़बंग लागे चाहे जौन लागे, एक हफ्ता धर रुका बा। एक हफ्ता बाद इनके किराया पर जाई दइया भैया, सर दइया है। सर जी है तो का होई, कहूँ मर जाबो सर जी है तो अंगूठा तो रही काम भरे। बर्फ लाग धई दियो नीचे। हाँ, बर्फ। तू ये चाहते ही, ये चाहत ही तू। तब का बर्फ लाग धई। अरे तू सिर्फ पैसा का आती को केहू नीत ना हो। पैसा पाए तो सब कटाई काट डरबो चाहे जेकर। हरामी साले कर, कच करत है सार। इतना पैसा मिली। अरे हमार चाचा। भौजी, कुल कैसे होएगा? गैन रान लकड़ियाँ ने बस वही। तू सारे घर का बड़ा, सारे का आँखी आंसू ना नहीं देखना सुन। भौजी, लेकिन बहुत गलत बात है। साले हरामी नाटक करे है, सार हमें मारा मार। वो कौन नाटक करे आप? साले मर गया, बहुत में दिखाता है। हम मुंह मर क्या कहा था, ऐसे लगाओ थी सारे, ऐसे रुआ। उनसे ना बताइए यार, तब कैसे बताए? अरे यार। हट, हरामी लेके। काहे का मारा थी रे? अरे सारी नाटक करा था। नाटक का करता, सीधे फल, फल, फल। कहाँ चुआ था सार? सीधा नहीं चुआ था। चूतिया साले। दरवा में खुल के रो। रोई, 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 रोई। ये हाल करबो तो गाँव में तो आग न दिया है इनका। अरे सारे तो ओकर काव जात है रे, वही बीचों में झगड़ा करे रहा। भले करे रहा, तुम मर के तो जिंदगी में लौट के यहाँ के पाओ। अरे चाचा, भरुआ बनाए दिए गए मिले। भरुआ? ते रुआ भैया, खुद के रुआ, आखिर की ना रुआ ये। भौजी, अच्छा तो ये बताइए, नहीं भरुआ आपको कब मिले? ये सार भरुआ कहाँ था? चुप, चुप। साले नहीं थे, ये भरुआ का नाम निकाले। मर जा बस, चुप, हट, हट। छोड़ दियो। चुप है सर, चुप। सर, भरुआ काहे कहे रे? भरुआ काहे कहे? भरुआ वाला काम करे रे भैया। आज तक गाल में रो रहे हो, भरुआ वाला काम करे सर। भरुआ सब ना करो। तोहरे सब परपंच के रहबो कि इनके अंगूठवा काट के ले जाई हम कहूँ। अंगूठवा अगर काट लिया, बिहान दास हमसे पूरा क्यों ना तोहार मूड़ काट देबे हम। अंगूठा काट लिया साहब, जाके फल फल लेके वो खरीद के। चुप। ए, चुप आ, साहब। ए, चुप रहो भैया, चार बात नहीं, चुप। यार, दिमाग डिस्टर्ब है हमारा। जाओ, फल खरीद लाओ, अब तोहरा खेत से तो हाड़ी नगरी लेके आओ, और गाड़ी, गरी वरी ले, सजा वाला बढ़िया पन्नी उन्नी चमचमा वाला पूरा लेके आओ। हमरे पैसा ना आए। पैसा ना आए है? हाँ, हमरे पैसा ना आए। अब भाई जल्दी है, 50,000 बैंक को निकल के लेके क्या दे दी? साले जब कही था हमरे फूटी कौड़ी ना है, कहाँ से ले आई सार? कफनवा मंगावो, ओढ़ाई दी कम से कम। अरे तो हमरे कहाँ पैसा है भाई? तू ना, वो जितिया ले आए थे, मैं कहाँ दिए रे? अरे, ये 30 रुपया हुए तो रे। 30 रुपया में कहाँ कफन मिलत है? 2 मीटर ले आओ उधर का कपड़वा। जा ले आओ भैया, बाबू, जा ले आओ। हाँ, जा ले आओ तो, जा। ले आए तो बाबू। ले आओ। का करे पैसा खर्चा करबो जब लावत है वो? अरे यार, तू का बताई हम? ये तो कही तो पैसा निकलवाई लो, हो चाहे चार पैसा। जाते अपने कफन में तो पिलाई जाते हो। हाँ, साहब, हम का कर ले जब वो लेके आवत है। मने बाप तहार मरा है, कफन दूसर तो गए ना भाई। तो का भवा सार गाँव घरे खोले आई तो कुछ हो जाए? चद्दर वद्दर ले तो बढ़िया से सजा उजा तो लेके चला जात इनका। चद्दर ना लड़वा ले, ले जा वही कहूँ बहाए भाई। बहाए बा? चिल्ला तो फालतू में, ये कौन काम है भैया? कहीं एक हफ्ता बाद लहासिया लेके एक हफ्ता बाद ना यार, लहास आज दिन उठी। अब तंतिया। हट, हट, हरामी साले। तू कौन खाती? हट, हट, रोई दे, रोई दे, रोई दे, साले, रोई दे, रोई दे। सारे सबके सब छिनरा है सारे। मेहरारू अरे के कफन ला भैया, मैं बता खाग लाग बाटे। उमर खनिया पे के उठाए लाए। मेरे दूसर बाहर कफन तू है बताओ। अरे, 20 रुपए के मिला। ई सार जतना उनाई उतना चिल्लात काहे सारे? हमार बप्पा हो कि तुहार बप्पा हो सारे? पैसा का तो कोई कनेक्शन नहीं हो, बप्पा हो तो। बात नहीं समझत हो। तो रो रे, कहीं तो खुल के रो ले, आखिर, आखिर। सारे काम। कहत रहे बप्पा परसैया हमसे जब पति एक सोए मैरा कि ले जा, हमरे उनसे समझे से मिलवाए ला, लेकिन नहीं ले जाए पाए दादा। ए, कौन डंडा उंडा धरा है? जा डंडा उठा ले, मैं फिर हरामी का मारी पहले तब बताई। काहे मर गए सारे? हम ना जे तू रोत हो तो रोत हो, ई सार काहे रोवत है इतना हरामी सारे। रोई बे, रोई, रोई बे सारे, रोई बे, रोई बे, रोई बे सारे। चुप, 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 सारे चुप। क्यों रोए ना? हाँ, तो काम करो ना। एक काम करो। दो ठो साउंड ले आओ ना। उठाओ इन्हें। भोजपुरी गाना लगा के बजाओ, जब रोए ना है तब। तो ले आओ जा दू ठो। ये भाई चूतिया बने है यार। गाना अपना रोए ना, ए, क्या रोए थी? चल, बांस वास काटा जाए, इनका हाथ लेके वो हम चल। सारे मुंह तुम्हारा बला के जो कोला हंसी ऐसे उठ गए तो। कहाँ ले जाए मेरे? जब तक मैनेजर साहब आए ना, जो पैसा निकाल ना लिया, जब तक ना इलाहाज जाए। अरे मैनेजर से हफ्ता का बताई बाटे बात। ना आई जाए, तू चाहे जौन परपंच का ही। कौन प्रधान का बुलाई थे? हाँ, बुला लियो कि प्रधान का प्रधान का बुलाई थे। बुलाओ। ये लाश में ले जाए दे सारी है। अरे बिलान दास भाई। चुप, चुप, सारे प्रधान के लगा फोन लगाए थे हम। हेलो, प्रधान जी नमस्ते। वो अवजिया भारी भारी है, ये लागत हमरे पप्पा का सुबेरवा देहांत होइ गए, तो चला आवे जा हमरे घर। ये बिलान दसवा कहते लाशिया ना ले जाए, जब तक पैसा वाला निकल जाए। अच्छा, ये कहूँ, आओ जल्दी आओ। अरे भाई, बाबूजी। चाचा दिया साले। ए, ये सारे कुल उनके ऊपर आ काहे वल्लत है, ये का देखो सारे हरामी कहीं, हाँ? इनके ऊपर आ वल्लत है सार लोग। आवे जो प्रधान देखी थे, काऊ कह लिए थे। ना रो भैया, ना रो, ना रो। ये सार प्रधान जी बहुत नाटक किया है सार, झूठ है। नाटक का करे है? ये बताओ, बिलानदार, टोला पड़ोसी में कोई मर जात है तो सभे रोवत है। वो लड़का रोवत तो कौन बेटा चुप रहो सारे। प्रधान जी का बताओ। कैसे मरे काका है का बताओ? सुनो ई। हाँ। यही बैठा रहे। अच्छा। पिछुअरवा गए। हाँ। और पेशाब करे गए रहा कि अब कह के आई था। और गए पता नाहीं का पेशाबवा करत मा, घर पिछुअरवा पड़ा रहे तो हमरे दुलहिन गए देखिन तब उठा के लेके आया। कुछ नाहीं भैया बिलानदास, मौत आएगा काका का, बस, बात खत्म। कही था, हाँ, मौत। मौत रहा उनका पिछुअरवा है। मुँह तो टाइम लिखा रहा कि मरिहैं काका। अब ई नाई समझत साला हरामी। तो ई काका के मुँह में दिखाई दो भैया। हेलो, देख लियो। जिंदगी भर हमहीं क वोट दिहिन, कोई दूसरे के नाई दिहिन। देखो क्या जैसे सुआवत है यार, देखो ई। आंसू आवत है भाई। मून लियो, नाई देख के बर्दाश्त होत है। तो प्रधान जी हम ई कहत रहे कि मैनेजर के लगे फोन मिलाए रहे, तो इनके अकाउंट में 10 लाख रुपया रहा। हाँ। तब ये मर जइहें तो कैसे निकले? तो कहेन हम एक हफ्ता बाद आई। मैनेजर ना है? ना है। अरे प्रधान जी, कहाँ तो कर चार बीस चक्कर में पड़ा हो, पहले लाश उठा के लेके चलो, ये पैसा के सारे तब सुनबो ई, तब सुनो कहीं बिलानदार, पहले ले चलो फूको ताको काका का। हाँ। रुपया के चिंता ना करो, रुपया मिली। प्रधान जी, तू हो यार लबर लबर पियालत हो, फालतू बात। फंस गई इतना बतवाई थे, तब का उल्टा सीधा बात करत हो? मने तब तो रुपया खातिर लहसिए नाई फूक में भैया। 7 दिन बाद अइहैं जब मैनेजर साहब, तब फूक दिया। 7 दिन में सर जाई लहसिया गंधाई, घर को बैठ ना पैबो। बर्फ लाग धर दी है। वाह, हमरे मेहरारू काथी बर्फ ले पेट। अरे तो बहुत ज्यादा कानून लगाया था ना। ए, दशहरा मेरी प्रधान जी। ताई तो भेड़हा घट कनपटिया भी क्या निकाल सकता है? ए गोबरा, जब देखे मोहर कुछ मने मने झूठा था, कुर्सी देखो भैया। देखो, देखो। देखा था सारे गाँव में सबसे ज्यादा प्रधान ये मोहर हमरे बप्पा कहीं है। तो मैं इतना बेचारा रोवत है। असल बात पटीदार रहे। तब? आवाजाही रहा ओकरे घरे। संझा सुबेरे जाके बैठल रहे। 10 पाँच दई तो दिए रहे का? यह मतलब, हाँ। बेचारा लड़का है। प्रधान जी, हाँ। लेट न लगाओ, पेटिया मंगाई लियो, बर्फ मंगाई लियो, पैक कर दी। हम बर्फ बर्फ मंगाई रखे थे। बर्फ और यही सार हराम। कुछ बलबा नहीं भाई। अरे मामा गया है भैया। क्या भैया साइकिल से आवत है रे। ये तो हमरे जितना नाक बात है, केहू के पास मोटरसाइकिल है कि सौकेरे पहुंच जाई। अरे मिला, भाई, भाई। हरामी। अरे का तोहरे लला सब जो देखो कब जो है कान फाड़ डारत हो। मतलब के बात नहीं करते हो। ये यार, प्रधान जी क्यों मेरा उड़ा चुप। वाला? चुप, चुप, ये चुप। हमरे घर में बैठी है, जब भौजी के आँख से आंसू नहीं गिरत है। अरे, तो भौजी कब हुआ है? भौजी पप्पा चुप, सारे, चुप, चुप। वो पहले प्रधान जी रोत रोत उनका सुइये खत्म होई गए। देखो। कितना रो बेचारी। अरे, भगलही, भगलही भाई। हे प्रधान जी, यार, से टिटिम्मा ना करवाओ, जोन करे खोजो मतलब। एक काम करो, सुनो, बात सुनो। जाए के हमरे बगिया में आमे पेड़ झुरान है, हाँ। ओका कटवाओ, हाँ। और ले चलो काका का फटाक दे रखवाओ। कहाँ, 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 कहाँ? जब तक पैसा न कर जाई, ना आई जाए दिया। ते कितना बड़ा परपंच है बिलान दसवा? हाँ, परपंचिया हाँ, जब पैसा पैबे तब मैं जाए दियो। अंगूठवा काट के धरवाए लो ले। अंगूठवा? अंगूठवा काट? प्रधान जी ठिकाई हो? तोहरे खप काट दिया है। खुरपी लगाओ लहासी में, तो हमसे पूरा क्यों होई ना? सारा अंगूठा कट गया है। बता बिलान दसवा, तोरे सबके बाप होए पाल पोस के इतना बड़ा के दिन पैसा खेती तोरे अंगूठवा काटे के प्लान बनाए हो भाई? तो मर गए तो अंगूठवा लेके का करे चटिया? प्रधान जी, ये दोनों मिला कर चट्टा है। सुनो, सुनो, एक काम करो। हाँ। इनका हथवा बाहरे कर लियो। अच्छा। और ऐसे पाँचों उंगलियां कह के हाँ, और हाँ। फोटो खींच लियो। हाँ। और चल के ओके फोटोइया के लोकल जैसे वैसे फिंगरप्रिंटिया निकाल के और लोकल अंगूठा बनाए दे। ठीक है? और वही धरवाए के और हम मोहर और साइन कर देबे, पैसा तहाँ निकल जाई, चिंता ना करो। तब जिम्मेदार तू हाँ, है? जिम्मेदार हम। तब ठीक है, कौनो बात ना है। तब का हो, तब भाई व्यवस्था करवाओ। हाँ। और ले चलो, और वही नदिया पे यहाँ फूंक दी। नदी में नहीं फूका दी मैं। तब कहाँ फूका दी? ये अगवा ले खेतों में फूका दी। हाँ, फिट बात है। खेतवा ना हम खराब करब हम सार। उनका कबर बनवाई पे, मत दिया वो बर्बाद दीपावली गिरा, ऐसा थोड़ा होता है। कि ले जाई नदी नार बहाए आई हम। बात जा सारे, ते देख का नात बात आहे कि ना, जा, जा, सारे नहीं कर। जा। यहाँ हरामी सार लहसिया नाक नाक जात है सार। आ सार की बहुत वैसा लहसिया नाक नाक जात है हरामी। साले नहीं कर। फूंका जाए तो नदी अब फूंका जाए। हम नदी में फूंके के प्रधान चाहे का अरे कत्ल हो जाए। बतिया सुन ले हमार। खेतवा माय कोने धरवाए दियो। हाँ। और ओकरे बाद पक्का कबर बनवाए दियो। हमेशा यादगार में रही कि हमार पक्का कबरिया होई। अरे भाई, देख देख रोज रोइबो। रोइबो का हो? यही मुड़वा धरबो, ये कहूँ एक तो डरात ही हमने मेहरारू भूत परियत का। तो खाई ले है, ये खुदे चुड़ैल बाटी। भुताई जाए पता। वो तो तैहे, तैहे, तू चिंता ना करो, वही कोने धरो। हम ना धरे दे, प्रधान जी, सीधी सी बात है। हाँ, ना धरे। हाँ। भैया, तोहरे लोग के मामला हुए, धरे दियो, चाहे ले जाओ नदी में बौड़ाया, हमसे ना मतलब। हम प्रधान साहब मार हो जाए, घर चाहिए कि तो ये रहे कि तो हम रात खत्म फूकब हम। नाई फूके, जब लड़ी ले सारे तय का लड़ाई हुए, तो हम ऐसे तो ना तू का पड़ी लाके सजाओ, नहा धो, तो फूके कर सारे। बाप रे। यह कार बलबलान है, यह बलबलान है सार। अच्छे सारे काहे काला थी रे? ना, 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 ना। साले, ना। सब आवा है, तो रोज रोज मिले यार। सब आवा, लेकिन प्रधान जी के मेहरारू ना आए, आए नहीं यार। प्रधान जी के मेहरारू नैहरे गई ही। अरे, हमरे घरे कब्बो दुख तकलीफ परत है, तो प्रधानी कब्बो ना आवत बाटे। मैं जानी कौन से नैहरा धरा बाटे। अरे, प्रधानी के जो है, वो नैहरवा पर ही छठी रहा। अपने सालिन का बुलाए लिया तो प्रधान जी। अरे, प्रधान जी समझाओ, एक लंचक पंचा बतुआत है भाई, जो काम के बात है, वो प्रधान। सारन के रोव रोव दिमाग चढ़ गए, साली का करबे रे? चुप रहो। क्यों तो चाहे यार। अच्छा, चुप रहो। सही नहीं, मेरे मेहरा रो ले। रोवत तो ये रुका रहे थे, देखे। देखो, रोवत रोवत सुइया खत्म हो गई। चुप रहो, चुप रहो। चुप कराओ प्रधान जी, ना हम जाए थे शहर भाग जाए। अरे तो बाबू, हम लोग की कहे यार। जा, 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 सारे ते भाग, भाग सारे, भाग। ए, सारे। ये सारे पाए तो मार डारा सार तो भाग। बहुत बड़ा बदतमीज है सार, दो ही बाजी लहास मांग भवा। ई सार झूठे नाटक करत है, मजा लिया आवत है हमरे घर सार। अब सार रो ना। सुनो प्रधान जी। बात सुनो भैया, रो ना, रोए काका वापस ना आई हैं। जान पाए? प्रधान जी हो। हाँ। सुनो। हाँ, बताओ। अब क्यों रोए ना? हम जो बताए थे, वही करो सब। हाँ, ठीक है, बताओ। लहास जौन है, हाँ। फूका जाई नदी पा और फूकी है ये। हम काहे फूकब लहास? बड़ा तू, हम तो फूको कि हम फूकब? बिलान दास, लहास नदी में ना फुकाओ। ई लहास खेत में फुकवाए दियो। अरे यार, खेत में कैसे फुकवाए दिया यार, खराब हो जाई। ये बताओ तो पहली बात खेत नाई सबर है। नाई सबर है, पहली बात सुनो हमार। हाँ। वो तो खेते वाला तो बिल्कुल ना हो पाई, नदिये होई, लेकिन फुकहू परीन है ना, वो का हम कही था। हम काहे फूकी घर में बड़ा तू, हम तो फूकबो। सार चुप रहो हरामी साले, नहीं का हम फूक दे सार, तब 12-13 दिन सार हम टेंगारी लिया घूमी लगता है। तो सार हम फूक दे तो हम तो टेंगारी लेके घूमे पे। हम ना फूकब। नौतन अहंकारी बाटे, हम जाने कि तू जाबो। सुन लियो बतिया हमार, बड़ा तू हो बिलान दास, हक तोहार बनत है, आग तू ही देबो। तो तू ही दे दियो। हम काहे दे दी, हमार बापा हुआ है। प्रधान तू ही फूक देते तो ठीक रहा। प्रधान आ जाइए फूका, इलाका में हमें चले फिरे रहा। हे प्रधान फूक दियो, तू ही फूक दियो प्रधान। हम भैया हाथ जोड़े फूके तो आप एक नाव लेबो तो हम चला जाओ घरे। आपन तोहरे मरो मिटो, चाहे फूके, चाहे ले जाए कहूँ बहाए। चलो ठीक है प्रधान, ये सार ना फूके, फूक दे भाई, फूके कुछ नहीं हुआ था। हाँ, हाँ, फूक दे, कौनो बात नहीं रे। हाँ? सुनी। का? वो सब्जिया जौन रहा, एका जा गरमाई देना, जब फूंक ताप दे, तब फिर खाए ना आई जाए। हाथ जोड़ी बिलान दास, हतना बड़ा तू हरामी मनई डरिया जाओ। मने बाप के हाथ द्वारे पर आहे, तुहरे भूख लाग है सा। नहीं तो ये सारे दलिद्र हैं, दलिद्र एकदम। सिर्फ धन और पैसा कति मर पाते सारे। ये दोनों पर नहीं एक के मियर हैं। मैंने बताओ, तुम्हारे बाप का ऐसे तो सर का खासा है। अरे सार, तू खा लेने मर जा भूखा। अरे सार, हम नहीं खाबे हम। तोरे के पेटहा ना है। हराम। ये टोला पड़ोसिन को मर जात है, जौन खाना हजमे नाहीं होत, तोरे लोग के बाप रहे और तुम्हें खाना मिल जात है। तू खाली दौलत खत्ती मरत रहे हो बस, और कुछ नहीं। देखो प्रधान, हाँ। दूध का दूध, पानी पानी ऐलान होइगे कि नहीं होइगे? और काका ऐसे लड़पक्कर रहे, जौन हिक सारे के मानतो रहे। यही माने रहे, हाँ। मानतो रहे बहुत भाई। लड़पक्कर ना होते तो हमें ट्रांसफर कई के मरते सार यार। हाँ। तू खाली पैसा खातिर मरा रहे। हमें तो ई शक लागत है कि काका के है ना मार डारी सो साहब। अब तो पता नहीं, हाँ। प्रधान हम घर नहीं रहे, रोज नहीं दबाई जन मर गया। हाँ, वो मारे होते तो अंगूठा लगा के ना पैसा ट्रांसफर करवा के मरे, मरा होते ना। करत रहे, अंगूठा में लगा रहे, दबाई दियो। कई बाजी हमसे काका मिले, हाँ। यही बिलान दसों बड़वर की। हाँ। कहाँ ब्लड प्रेशर हमरे बिल्कुल हरामी है। काहे नहीं मिले भैया? यही बड़वर की करा। अरे, साहब पर तो हाँ। यो सार गील पानी के हरा रहा, बप्पा तू बहुत नीक हो, हम ई करब, वो करब, गील गोबर। एक सारे भगाओ, एक हरामी सारे पहले। बतिया सुनो पहले यार। बताओ। मुँह मत लगा, जो ना तो बताओ, बताओ। अरे, गाय भैंसिया बढ़िया भी आए के खुशखबरी होई के भैया। ए, तै जा, तै जा, देख रे, नहीं, भैंसे कोनो कुकुर को उठा ले, जा, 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 जा। जैसे तू जाए तो बताई। ए, अब तम क्या भाई, जब वो बप्पा हुआ पैदा भया है यार। बप्पा पैदा भया है? पैदा भवा है। अच्छा। हाँ। है तोहरे लोग के। बप्पा पैदा भया है। ई बप्पा का? हे। कैसे जिंदा होते हो? नहीं इतना जानते हो। जिंदा हो गए हो, बड़ी खुशी के बात है। खुशी के बात है। बप्पा। ए, गोड़ दबा रे, गोड़ दबा, अरे गोड़ दबा। तोहरा भला से गिर जाओ बप्पा। खूब सबके नौटंकी देखे ना हम। का? हम हाथ रहे नहीं, दोनों जन का ना भैया। हाँ। प्रधान। यही कह ला अभी हम। तसला, तसला, टारो मुड़ बढ़िया देखो, सारे का उधरे रहे, तसला हाँ, धरे रहे। तसला बताओ, ये पैसा के लोभी है सर, सिर्फ और कुछ नहीं। ये का हम दिन भर गरियावर रहे, रात भर ये नहीं दोनों मिला के कहे में लाग रहे हैं भैया। और ये का हम नहीं माने रहे कि ये हमार नीक और ये दो लालची। लाड़े बप्पा पनिया दे ई। का सारे फेंक के पानी देबो, मार बप्पा खींच के दो तमाचा। मारब ना, कसम से भाग जाओ हमरे घर से तो। ओ मिलान दास, बहुत परपंची हा दोस्त, माने परी तो है। तो बप्पा तोरे अंतरा परनवा कैसे आएगो? परनवा रनवा नहीं गए रहा। हाँ। हमें शक होए लाग इनके दोनों मिला पैसा। अच्छा। तो हम कहेन अब यह हथकंडा हम अपनाए। नखड़ा बनाए रहे काका, अच्छा। आजमावे खातिर। बप्पा का एक्टिंग कोर्स किया रहता, भयंकर नखड़ा एक्टिंग कोर्स नहीं क्या ना। हाँ। ई जब रोज रोज हमसे पैसा 50,000, 1,50,000 रोज मांगे लाग, हाँ, हाँ। तब हमें शक भय। हम कहेन अभी नौटंकी हमें करे के पड़ी। अब एक फूटी कौड़ी पा जाए तो है दोनों परानी तो कहो। तो हूँ ऐसे चुप बैठा रहे, हरदम हमें मारत रहे हो। अरे बहुत रोई से सुने ना है, कनवा। अरे खूब सुने ना भैया। काका गाले, सुनो। ए, गाले पे मारत हैं कि आए ई मर के जाने कैसे गए, लिख के जात, पैसवा दे के जात। यह कुल कहना बताओ। पहले मरबो की थी? मारी सी। हद तोहार भला होए, धन है बिलान दास तू से भाई। और ये गलचिकनी कहा ये कि अंगूठवा ही काट दियो। गलचिकनी तो बहुत हरामी है, हम कौनो में देखे होके चाल चला, बड़ी महात रहे, बड़ी महात रहे बप्पा के, ये सारा कारनामा बप्पा बताए, अब जान पाए हम। काका सुन। हाँ। इज्जत है तोहरे हाथ में भाई, एक काम करो, सुनो। हाँ। चल के और वही लड़का का हम वही अपने जियत जिंदगी हाँ। पूरा संपत्ति लिख दियो। अरे तो मुड़वा काट लिए तहार जो लिख दियो, तब इहो बताई था। से अब तो से फूटी वो करे नाव लिखो, पूरा धन ओकरे नाव लिखो। वो हमार के हुए? के हुआ? पतोहिया ना हुए। तार पतुआ हुआ। वो नहीं हुआ है। हमारा भी एक लड़का है, बाकी और सब मर गए मेरे घर के। बप्पा, काका हमरे लोग बर्बाद होइ जाबे। ए काका। बर्बाद हो चाहे भीख मांगो दोनों जने। ए काका, बात सुनो। हुआ के हरामी है तू। सुनो बात। हाँ। चलो। बप्पा ला गोड़ा ओकरे नाम दबाई पूरा लिख दो। सुनो बतिया। प्रधान, एक बात और कागज में लिखवाई लो। और चलो हमरे घरे रहो। अगर खेत लिखे के पहले अगर इनका कुछ होएगा, समझ लो नहीं, दुई मिला करी नहीं। अब बिल्कुल, बिल्कुल, जाहिर सी बात है कि हाँ जी, तो वोट हमरे है ना। दुई वोट। अरे, दुई वोट अपने गाड़ी खोस लियो, हमें वोट नहीं चाहिए, इसमें नहीं चाहिए। बप्पा हो, इनके कुल का बनावा ना खाओ, नहीं चार बार दे दे, अचानक से तू अब की सही सही मर गयो तो पूरा खेतवा ही अरे यार, घर ही ना रह दिया भैया, हम तू बनावा खावा जाई। बस, बस। ब्याह शादी तोर कह दिया भाई। बस, बस। अब पूरा जायदाद तोर। जिंदगी भर भैया, हियाँ से लुधियाना तक कितना मेहनत कर डालन हम आप धन बनावे खत्ती। ये दो मिला बताओ, मरे के बाद कौन कौन हमार कर्म करी है? मैंने बताओ, पप्पा का खेतवा में फूके के बताओ। हाँ, हमारे खेत। अब देखा तो किस कहा था? हाँ। लाए रहा कमाए का। अब धन तोहार हुआ, जिम्मेदार तू हो, चाहे यक्का दियो, चाहे दुई का प्रधान जी, यही लागे कह दियो। अरे, महाइत ना तो हम कफन मंगाई। अरे, कफन कॉटन के हुआ, प्योर सूती कफन मंगाए रहे तू का। कबरा लाए है, सुने ना है हम। हाँ, सब कुल सुने रहे। अब 30 रुपया वाला कह रहा है। हाँ, 30 रुपया कफन मंगाओ था। जाओ, दो चिल्लो भरे पानी में डूब के मर जाओ, बिलान दास। और शकल ना दिखाओ, ऐसे बैठा जाओ। ना बप्पा, लेकिन एमे ना करे, तार लड़का वो हुए, दे जो धरा, भरे सार कुछ नहीं भैया, हमरे अब नजर से गिर गए, जहाँ जाए दुनिया बहुत फैले जाए मांगे खाए। हे ही हरामिन बैठी, कुछ नहीं बोला थी दलिद्दरिनिया। बप्पा, हम लोग के बिहान के लड़के बच्चे, ये कहाँ जाएंगे बप्पा? अब तू ऐसे जाओ तो बताई, लबर लबर ना कर, जाओ तो बताई, तहार बहुत नाटक देख लिया। ना। छुआओ ना हम। तेलवा लगाए दे बप्पा के ले। हाँ, नहीं। मार बप्पा। तेलवा लगाए दे। मने हो, मोहे, मोहे पप्पा पूरा सुनी नो कहा तो तब भय बेसरा हाँ, बना बैठा है, बताओ। फूके खातिर परपंच, हाँ। खतम धरे खातिर परपंच, अब तेल लगा दो पप्पा के। हाँ, तेल लगा। तेल लगाए का होई? नहीं, तेल लगा, अमर हो जाए तो वो मरबे ना करी है। वो बस देखत रहिन कि कैसे थोड़ा हम देख रहे हैं, एक बात बताई है बप्पा, धना दियो चाहे गाड़ी में खोस ले, अब का करी, जौन होई रहा, होई गए, अब तो का जाओ, भागो, मुँह ना बनाओ, जा, लुलु लुलु करो अब। लुलु लुलु नहीं काका, तू सोटा उठाओ। हाँ, वो और दोनों परानिन का खेद दो घर। ए, चल, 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 भगा, हाँ, भगा इन्हें सारे। ना, भगा, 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 क्यों भगा? चल, चल, भगा। काका, तू भाग, भगा, भगा। चल, चल तो भाग। प्रधान भैया, हाँ। चलो काल ही ना बैनामा पूरा के नामे हमें लड़का सुनो बात, काल यही लागे चलो। तो यही लागे चलो हमरे घरे चौपहिया में बैठो, चलो तोरे नाम बैनामा करा दी। चलो उठो, ठीक है, चलो। Oh no!